का ना समझ पाए, का ना समझ पाए? ना समझ पाए, वो रहाई दियो। तू ज्यादा अकिलदार बनत हियो? अब मारो पीटो ना भाई। बताओ कहाँ से आओ? जब तू कमाए खवाए ना पइबो तब का हुई? प्रधान जी दिहे रहिन। प्रधान जी? हाँ। अरे भैया, का बताई यार, जरूरी है बाबू, कौनो मेर देवा, दुइये बोरा खाद मिल जात यार, गन्ना में कौनो मेर पर जात यार, बरस गवा है तनी भर तो फायदा हो जात भाई। यह खाली खेती बारी देखो तू, ठीक है, फोनवा रखो तो बताई। व्यवस्था करो भाई ना, अब्बे लगाई थे कुछ देर में। का भवा? का भवा? हाँ। तुहें नेवता हकारी से तो कौनो मतलब नाहीं है, खाली है खेती बारी दिन भर देखो, दिन भर। नेवता हकारी हमें खाए के दी कि हमार खेतिया हमें खाए के दी हो? तो उहो जरूरी है, आज तू केहू में जाबो तो तोहरे कल केहू आई। हाँ, तो कब नाई गए, केकरे में नाई गए? केकरे में नाई गए? हाँ। वो बुआ खिया नेवता परा है, तो वहाँ नाई जाए क है? अरे तो जाए के भाई, तो काल परसों में यहाँ है ना। हाँ, तो कपड़ा उपड़ा ना लेबो हमें खत्ती? कपड़ा? तब का? तुका केतना कपड़ा के जरूरत पड़त है भाई? वह लियो, केतना कपड़ा के जरूरत पड़त है? अभी 15 दिन नाई भवा, अपने मौसी यहाँ गई रहा तो एक जोड़ कपड़ा खरीदी हुआ। तो मौसी खिया ओका पहिन आए, सब देख लीस, ठीक है? अब बुआ खिया जाब तो दूसर कपड़ा लेबै, ठीक है? जे चक्कर तू नेवता करे जाबो, एक चक्कर पहिन लेबो तो फिर ना पहिनबो? हम ना पहिरब। तो हम एक बात बताई दी। हाँ। हम राजा मुमताज अली ना होई, हमरे इतना रुपया पैसा नाई धरा है कि तू जे चक्कर नेवता करे जाबो, उतना तुका कपड़ा खरीद के तो हम देबे। वह देखो, यह कही था कि तू हमार खर्चवो न देख पइबो, ठीक है? यह मेरी खर्चा ना, ये का कहा था कि घर बर्बाद करब भाई, तुका खेती नाई बिलका, खाद नाई मिलत है सही, तो ओकरे खाद टेंशन ना है। का हम? खाद ना हो जाबो तो तुका और चीज ना सोचे के चाह रहा। कौन चीज सोची और? अगर हम्मे खत्ती का नवा कपड़ा लइबो तो हम नेवता करे जाबे, और ठीक, हम जाब जरूरी है, बुआ बहुत कहे। तो तू नेवता करे ना जा, हम चला जाबे। अकेले? हाँ, हम चला बुआ कहिया कि चाहे तू 2 घंटे के लिए आयु, लेकिन आयु। मने हुआँ पंचायत करे क है तुका? पंचायत नाई करे क है, हम्मे लइके चलो, ठीक है? हम ना ले जाए पाई। ना ले जाए पाइबो? ना ले जाए और खर्चा ना देख पाइबो? खर्चा भाई देख पाइब, लेकिन ये हमें हम ना देख पाइब खर्चा कि तू तिसरिया एक जोड़ कपड़ा चाही। हाँ, तब ठीक है, हम चाहे जौन करी, हमरे ऊपर हाथ ना उठाओ और ना हमें कौनो चीज के रोको। का करबो? तू चाहे जौन, का करबो? चाहे जौन करब। चाहे जौन करबो। हमर रोकथाम ना लगाओ। गनपटा फाट जाए, बताए दी, ते ज्यादा दिमाग ना खराब करे, हमार मूड वैसे खराब रहत है शायद। तार मूड खराब रही, हम नाई जानी था, नवा कपड़ा चलो लियो, हम नाई जानी था और कुछ। चली जाओ ना, अब कुछ खूंटा उटा उठा के मार दो, अब खोपड़ी फाट जाए। खोपड़ी फाट जाए, दिमाग खराब करे रहत है। हाँ, आई हुआँ जे चक्कर नेवता करिए, इन्हें उतना कपड़ा वही चाहिए। यहाँ हमरे सबका एक जोड़ में यहाँ 6 महीना पार हो जात। आई ही बड़की हुआँ वो करे, यहाँ खाद ना मिलत है, मूड अलगे खराब। हे लौंडे। का हो प्रधान? इधर आ। बताओ। बाबूलाल अपने घर है? बाबूलाल हम का जानी? हम का जानी? हाँ। घर नहीं देखियो? कोनो काम रहा? जितना पूछी थे उतना बताओ, काम ना पूछो, ठीक है? ना है घरा। ना है? ना है। अच्छा, उनके मेहरारू ही है? सुन रे, सुन, उनके मेहरारू ही? ए प्रधान, तार दिमाग खराब है, हम का जानी। अरे पे का करत हो? अच्छा, जाओ, जाओ, टेटाओ नहीं यहाँ। नहीं मार बैठब, दिमाग खराब है। वो देखो, आजकल के बिटिहनी इज्जत से बतिये नहीं करत ही, गुस्साई जात ही तुरंत रेटे कह दो तो। ये हमार बाप महतारी रहे, जे काका दादा लाग रहे, उन्हों रेटे कह के बुलावत। रुको प्रधान, अब जाए थे बाबूलाल से बताए थे कि तोरे घरा गए हैं। का करत हो? अरे प्रधान जी, अबहीं हम तुहका यादे करेन हो, तुरंते तू आई गयो। अरे तो हमार बहुत लंबा उम्र है भाई। वह तो हम तोहरे लगे फोन लगाए थे, लेकिन का करी, मोबाइलिया वही लिहे है। अब भाई याद करती हूँ तब तो फोन लगावती हूँ, लेकिन अब का है कि आजकल हम तुहका यादे नहीं आई थे, तब फोन काव लगाइबो तू? हम याद करे थे तुहका, देखो पट्ट से आई गयो। अब याद करत हूँ तो भाई फोन तुहका लगावे के चाह रहा, चाहे जौन मेर के लगावती हूँ, उनका मोबाइल नहीं मिलत रहा, दूसरे मोबाइल से लगावे के चाहत रहा। क्यों घरे जाए के टाइम नहीं पाएन प्रधान जी। अभी तो जान लो कि बच बचाए के हम कौनो मेर के आवा है। तहार आदमी बड़ा हरामी है, सार छक्का ही लागे हो। हाँ, हाँ, हरामी तो हइये है। कहत रहन प्रधान जी ना, हाँ। एक जोड़ कपड़ा 15 दिन के पहले लई दिए रहीन। के? वो नहीं, हमरे आदमी। तो तू का हमसे बतावे चाह रहा भाई, कपड़ा काहे टेंशन लेतू तू? और हुआँ बुआ के यहाँ शादी परा कही तो दूसर कपड़ा लई दो, कहा था नाई लिया बाय। ओहो, अब वो पहिरइहे ओढ़इहे तब तू पहिरबो ओढ़बो? नहीं। भाई हम का करे हन, हम का करे हन? अगर तोहरे नाई बंदोबस्त होत है तो तू हमें फोन करो, चाहे जब काम लागे, हाँ। चाहे अन्हेरे, चाहे अजोरे, हाँ, हाँ। चाहे दिन मा, चाहे रातिन, हाँ, हाँ। ठीक? एक फोन खनकाओ, प्रधान जी कमी है। प्रधान जी तुरंते पूर करिहैं, गरज होई तो पूर करिहैं भाई। अब जानत ही मामला। जानित है। अब मामला जब है तो भाई तोहरे लिए ना करब तब केकरे लिए करब? अच्छा, ई बात बताओ प्रधान जी। हाँ। खाली हमरे ही लिए करत हो कि केहू क और लिए? नाही, दूसरे के यहाँ नजर उठाए के हम ताकित नाहीं है। अच्छा। हाँ। तब ठीक है, कोनो दिक्कत ना है। सबसे ऐसे थोड़ी होइ सकत है। हाँ। तब कपड़वा लइ देबो हम खत्ती? कपड़ा कौन मेर चाही बताओ? लहंगा चाही कि सरारा लेबो? नाहीं, लहंगा लइ ली अबकी। तो केतना आई भाई? मुश्किल से कहूँ 4-5 हजार लागी। नाहीं, नाहीं, 4-5 हजार नाहीं लागी, 10-11 हजार रुपया लागी। बढ़िया वाला लेबो? हाँ। तो लइ लियो, कौनो दिक्कत ना है। पूरा सेट लिए के परी ना, चूड़िया उड़िया, फिर हार वार सब लिए के परी। अइहो लइ लो, जौन हियाँ से ऐसे लगाई जात है। हाँ, हाँ, ओकर का कहत है? अरे नथुनी के ऊपर लरिया लगवाई दियो, उहे रहत है। कौनो दिक्कत ना है भाई, लइ लियो। हम तो कहा रहे ना हाँ। कि तोहार नथुनी देखे ने पुरान होइगा है, तो नया डिजाइन का नथुनी आवा, ओका बदल के दूसर लइ लो, जौन पैसा कम परी फलाने देहें। अच्छा। अरे भाई, पैसा आवत है, पैसा कमी नाहीं है, तमाम रुपया तो नरेगवे वाला घपला कइ दीत है। अरे ऐसे न हल्ला करो। तुमका हम खाली आपन दिल के बात बताइत है। हाँ। दूसर आदमी रत्ती भर पोल नाहीं जान पावत है कि प्रधान का करत है, का नाहीं करत है। हाँ, तो ठीक है, और केहू बतइबे न करो। तू हमार हो, हम तहार हुई। हाँ, हाँ। तो बताइब तुमका भाई, दूसरे काहे बताई हम? हाँ, ठीक है, ठीक है। बाकी तू हमारे कहिया चली बजारे? जहिया तू कहो। तो आज रहाई दो कि तो कल चली? कौनो दिक्कत ना है, कलिहे चलो। अब भाई एक बात समझ लियो। का? नेवता करवाए उ बनरा ना जाई, हमहीं चलब। चलो, कौनो दिक्कत नहीं। चाहे जवन दिमाग लगाए के। हाँ। हमहीं चलब। ठीक है, ठीक, जब बाकी तोहरे ऊपर है, खर्चा पानी सब कुछ हम देखित है। हाँ, तो हाँ। लावे ले जाए वाला काम हमहीं करे दियो भाई। हाँ, ठीक है, कौनो दिक्कत, हमें कौनो इतराज नहीं है। वके सारे के हाथ कहूँ छुई जात है तोहरे शरीरी पहिया ना, तो देहिया में ऐसे करंट आइ जात है, करंट। ये मना कहत है कि ओका सारे कहे चार छह झापड़ मार के और तुरंते भगाई दी। लेकिन अब का करी? मजबूरी है तोहार भाई, मजबूरी है। तो मजबूरी। ई हाथे से ना उखरी लागत है। बाबूलाल भाई, तू इहे उखाड़ो, इहे उखाड़े लायक रहि जाबो। का भवा? प्रधनवा तोरे घर गवा है, हमसे पूछ रहा रस्तवा मा। प्रधनवा गए हमरे घरे? ये सार का हम शिकायत सुनत सुनत बहुत गयन है कचाए, कसम से बताइत है, ना मारिन डारब, उखाड़ ले कुछ। रहे दे, कना हम आगे डंडा लिहा लेते। चलो, हाँ, तू जाओ यार अपने घरे। हे प्रधान जी। का हो? हो देखो, वो नहीं हुए तो। अरे दादा, ई बनरा आवत है सार, अब हमें जाए प्रधान जी, तू जाओ, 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 जाओ। जाए दियो। हाँ, हाँ, ठीक है, जाओ जल्दी से तू। हमहूँ जाइत है, मिर्चवा तोड़ लिहन घरे। आज मार डारब इन्हें। हे, हे, रुको, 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 रुको। कही थे रुक जाओ। का होइगा, डंडा वंडा लेके आयो है? हम मार देब आज, हाथ गोड़ जाई टूट। आई क्या कर? प्रधान कहाँ गए? अरे तोहरे इतना हिम्मत है कि प्रधान का मार दिया, वो मने चला जाबो जेल में। प्रधान का ले आए रहा? कहाँ या प्रधान आए? तू सपना देखत हो का दादा? सपना नाहीं देखित है। तब का देखत हो? ई बात हम सुन पाइत है। कौन बात तू सुन पावत हो? का करे आए रहा प्रधान, बताइ दियो ना। अब प्रधान के गुस्सा कुल तोहरे खोपड़ी पे उतर जाए, अब मार दे, फूट जाए अब। अरे ना आए रहिन प्रधान, चाहे जाओ उनसे पूछ लियो। कैसे पूछ ली? प्रधान जी से। तो वो हमसे बताई कि हम गए ना, हाँ? तो वो ना आए रहिन, तब का तुमसे क्या आग लगाई दिया था? एक बात सुन लियो। कौन बात सुन? हमरे घरे उनके जरूरत ना है, अगर हम उन्हें हम देख लेन तो बताइ दीत है, गोली मार दे, गोली। तो अइबे नाहीं करत है, तब का गोली मार दिया पाओ? अब तू हियाँ का करत हो? अरे मिर्चा तूरे। मिर्चा तूरे? हम मिर्चा बाजार से खरीद लाए। चलो तू और घरे। जब फरा है अपने मिर्चा तो कौन जरूरी है? मूड खराब कर देती। हुआँ हम भिंडी उकर रहन, पूरा निरावत रहन और हमें सनेसा मिला जुड़ता, हम भागत आए ना। अरे तुमका खाली कुल चढ़ावत हिन बस, ठीक है? चढ़ावत नाही है, बस देख ले, हम मुँह मा होर दे जुड़ते मर जाबो। हाँ जाओ, तू इहे करे लायक हौ खाली, और कुछ नहीं करे लायक हौ। मूड ना सनकाए वा। हाँ। हरामखोर। ए प्रधान, जय राम। जय राम, जय राम। का हाल चाल है बाबूलाल? बढ़िया है प्रधान जी। कहाँ भाग? अरे अब भाग दौड़ भाई लागे रहत है, कहूँ पंचायत देखो, कहूँ पंचायत देखो, कहूँ मामला होइ गए। अच्छा, अच्छा। ठीक। अरे वो एक दिन सुने ना गाँव क्यों रहा हमरे? हाँ, गाँव अब काम रहा गए ना बाबू, तो अच्छा, अच्छा, मलकिन हमरे मिली ना? हाँ, हाँ। अच्छा, तो कुछ बातचीत भवा? अरे भाई, अब जानन नाई। हाँ। जाओ तो मोहारे पे यहाँ सभे पानी पंत पूछत है, गर्मी के दिन आइगा है। ना, ना। तो वह कहत रही कि प्रधान जी पानी वानी ले आई पिए को, तो हम कहा कि नाहीं भाई, रहाई दियो। हाँ। अब बचिर को लिखे पिया है। अच्छा, अच्छा। बस इतना बात बस कही, बाकी और भाई कुछ ना है। ठीक है, ठीक, कौनो बात ना है प्रधान। प्रधान, एक ठो बात कहा। तुमका बुरा लागत है तो ना जाई बाबू। कौन बुरा लागत है प्रधान? मने मौजक प्रधान हो, बुरा कौन चीज का है? हाँ, वही कहा। कहत रहन प्रधान ना। हाँ, कहो। कि तनी भर एक ठो काम रहा। कौन काम रहा, बताओ? तनी 5000 रुपया दे दो। 5000 रुपया? हाँ, जरूरी काम रहा। का करबो हो? अरे, तनी बा खाद वाद लेके आवे का। खाद का नाम लियो तो याद आइगा बाबू, याद आइगा। असल में यहाँ का है कि 5 बीघा गन्ना जौन है हमार, खाद गैर बिलान जात है। हाँ। तो 5000 भले हमसे ले लो बाबू, हाँ। लेकिन पाँच बोरा खाद जौन है, हाँ। लाई के हमरे घरे धई दियो भैया, और जब 5000 तोहरे बंदोबस्त होइ पाई, हाँ। तब तू वापस कइ दियो। आखिर कर्जवे तो मांगत हो हमसे। तो जब 5000 हम तोहसे ले लिए, खदिया लाइके तोहरे घरा धई दे, तो हमें का दियो प्रधान? और जौन तू 5000वा मांगत हो बाबू, हाँ। उ ना होइ पाई। ये का है प्रधान? असल में यहाँ 5000 अभी मौके पर है हमरे पास। हाँ। तो हमें खादी के काम है। हाँ। अब रही बात जैसे भाई तोहरो खेती बिलान जात हुई खाद बगैर। वो तो है प्रधान। तो एक आध बोरा ले लिहो हमरे माँ की बाबू, कौनो मेर गरज चलायो, कमाई डाल दिहो। और पैसा ना है प्रधान? पैसवा तो ना है, वो खदिया वाला व्यवस्था किया रहे 5000 के। हाँ। हाँ। मने प्रधान हो के तोहरे पैसा ना है? बहुत पैसा है, लेकिन बजटिया भाई ना ही पास हुआ। ठीक है प्रधान, कौनो बात ना है। कहूँ अलग से तो नौकरी चाकरी है नहीं बाबू, प्रधनिया ले सहारा है। हाँ। तब बजट जब पास हुई तब तो पैसा आई। सही। सेक्रेटरी साहब के जौन है दस्तखत नाहीं भवा है, 5 लाख रुपया फंसा हुआ थे, जौन वही दक्षिण डीह वाला खंड जो लगवाए ना। अच्छा। हाँ। ठीक है प्रधान, कौनो बात ना अब ओकर फाइनल हुई जाए तो मन कुछ खर्चा पानी हमहू के यहाँ तो मिल जाई। हाँ, हाँ, सही। ठीक है प्रधान, तब जाओ और का। ठीक, ठीक भैया, ठीक। ठीक। जय राम। जय राम, जय राम। पैसा ले हैं ससुरो, इनके मेहरारू मांग ले तो 1 लाख दे दी, नहीं मांगे तो हम आग ना दिया। हाँ, ठीक है प्रधान, नहीं दिहो तो न दिहो हो। बहुत मूड खराब है हमार। तोहार दिन भर पता ना कौन मेर मूड है कि दिन भर खराबे रहत है। हमें लागत है फेल वेल होइ गया है। अब ज्यादा दिमाग ना लगाओ आपन। ना भाई, हमार फेल है, अब तोहार फेल कह दे भाई। कहाँ बतवात रहे? अरे वो हमरे दीदी के बिटियावा रही। दीदी तोरे बिटियावा रही? एक बात बताओ हमें। कवन बात बताई दादा, हमेशा तू कब बतिये तो हम बताइत है। बताओ, हर बात बताओ हमसे भाई, जितना हम पूछी उतना हमसे बताओ। का? वही दिन तू का जब हम बुआ यहाँ ना लेके गया, तू केकरे साथे गई? अरे पहुँच गए वैसे का। कैसे पहुँच गई? अरे हम जाए के रहा, पहुँच गए उनके खिया। हम कहे ना तुका कि हम संझक लेके चलबे, तू दोपहरी में कहाँ गायब है भाई? अब गायब नाई भैरन, वही बोए खिया गयन है। अरे बोए खिया गयो, दूसर नंबर एक बात ही बताओ, बस तोहरे नमकीन मंगावे भरे के रुपया नाई रहत है, नात बात आइ जाए बिस्कुट मंगावे के पैसा नाई रहत। दो ठो नवा नवा साड़ी भाई जब हम खरीद के नाई देन तब कहाँ से आवा तोहरे लगे? अरे वो आइ गवा। आइ गवा? मने कैसे आइ गवा जब उतना भीड़ लाग रहा, ई पाए हम नाई पूछे ना कुछ हो। तो सब मर्द तोहरे जैसे होत है? मतलब? मतलब का तू ना समझ। सब मर्द का मतलब का होत है भाई? का ना समझ पाए, का ना समझ पाए? ना समझ पाए, वो रहाई दियो। तू ज्यादा अकिलदार बनत हियो? अब मारो पीटो ना भाई। बताओ कहाँ से आवा? जब तू कमाए खवाए ना पइबो तब का हुई? प्रधान जी दिए रहिन। प्रधान जी? हाँ। उनके सरऊ क तो वह रुपया ना अटत है, उनसे हम 5000 मांगे ना खाद लावे खातिर, तब उनके रुपया ना अटा, और तोका साड़ी खरीद के दे दे। तोका एक दाई दे देत है तो तू उधार लियत हो तो दिए नमो नहीं लियत हो। अब तू का लियत हू? तू का लियत हू भाई? लियत है तो तुरंत दे दीत है। कहाँ से तू दे देत हू? जब हम तोका रुपया ना दी, तू कहाँ से रुपया वापस दे देत हू? हमें बताई दियो। ए जाओ, तमाशा ना करो हमसे। तमाशा करीत है? हाँ, नौटंकी बाजी ना करो। नौटंकी करीत है? तब का करत है? परपंच दिना भर करे तू का मेहरारू लड़के हमार तो प्रधान दे वाले के हो? हाँ, तो दे दिन तो का भवा? मने वो समाज सेवा करत है? हाँ, समाज सेवा करत। ई कौन समाज सेवा है? जब हम रुपया मांगी तब उनके ना अटे, तोहरे लिए उनके वो है? खूब हम आए जाए। प्रधान जाओ। प्रधान दिहे? हाँ। प्रधान दिहे? जब तू ना कमाए खवाए पाए तब का करिहे? तब प्रधान दे। तब बहुत मिला ऐसे अनाथ घूमत है प्रधान, और तो कौनो ना दे देत। अब ना दियत होइहैं, पता नहीं काहे दियत हिन, दियत हिन और का, बस बात खत्म। मिले दे प्रधान के यहाँ, इनका तो हम भद्दरा उतार दिया। अब प्रधान का कुछ ना कहे वो, ठीक है? क्या का? प्रधाने का। प्रधान का, अब कही तो जूता सब तुमका मारब, प्रधान मिल जाए तो उन्हों मारब। अरे चला, पकड़ के ऐंठ दी है, ठीक है, देखा तो प्रधान जी कैसन है। वो चाहे जैसन हो प्रधान, प्रधान होत है कि हाँ समाज सेवा करें, मेरे प्रधान ना होत है कि एक के घर दिया खाए। एक के घर दिया खाए। ठीक है, ठीक है, कौनो बात ना है, मिले दे प्रधान का तो हम बताई। कुछ ना कहो प्रधान का। अब मूड ना खराब किहो ना, ये जौन कपड़वा देहनी प्रधान हूँ और तुम्हें ऐसे सोझे फूंक दिया। तोका तो खुश हुए के चाहे कि हाँ कपड़ा लत्ता दिहिन है। मने हमें का खुश हुए के चाहे, का खुश हुए के चाहे? कि तोर पैसा बच गए। हमार पैसा बच गए। ज्यादा दिमाग ना लगाओ, ठीक है? पैसा बच के, जितना हम कमाए के लायक दी, उतने खाओ, पहनो। जाओ, अच्छा, जाओ, जहाँ जात हो। बरबराहा पता नहीं कहाँ बैठा रहो। अबे मार दे, बेहोश हो जाओ। हमार जू का नरक होई गए। हाँ, शादी करे के जानत है, कमा खावा नाहीं जानत है। हे बाबूलाल। का है प्रधान? तार लगाई देना, ठीक है? हाँ। अब बगिया मइहाँ कदम न रख्यो भाई, आन्ही पानी आवा रहा, आम पूरा बिछावा बगिया मइहाँ, मजूर लगवाए को काम बिनवाई, ठीक है? अच्छा। हाँ, नाजायज के आम उठावे ना जायो। हम तोहरे बगिया में कदम रखे नाहीं जाई थे प्रधान। तो कहाँ जात रहे वैसे भैया? तोहरे लगे आए हैं, तोहरे लगे। हमरे लगे आए हो तो फोन कइके आवे के चाहत रहा भाई, हम कहाँ कहाँ ना आए हैं। फोन नाहीं करे के जरूरत रहा। लाओ 10,000 रुपया दे। 10,000 किस? चाहिए, हमें काम है भाई। अरे भाई, कमाई के दिहा हो? कमाई के चलाओ। कमाई के दिहा? हाँ। काहे, और जेका बांटत है तो वो कमाई के दिहा रहत है तू का? जेका हम बांटित है, हम मने बौरहा हन कि ऐसे रुपया चलत बांटित है? ऐसे बौरहा है? ई बताई दियो, इलाका के मर्द अगर मांग ले हैं तो तोहरे हैया पर जात ही, रुपया नहीं रहत है। तो? और मेहरारू मांग ली तो तोहरे रुपया फरत है। मेहरारू मांग ली? हाँ। कौन मेहरारू मांग ली बाबू? कौन मेहरारू? हाँ। अरे यार, अब भाई हमरे मेहरारू रुपया दियो है, कपड़ा खरीद के दियो है, लइके गयो है, बुआ या छोड़ के आयो है। क्या कहा रहा तुझसे हो? क्या कहा रहा? हाँ। मेहरारू हमार खुद हमसे कहिस भाई, आखिर ई बताओ, मेहरारू हमार होए भाई, हम ना लइके जाबे नाते रिश्तेदारी में, हमरे जौन अटी जुरी जौन हम पहनाइब खवाइब, तू के होत हो प्रधान लइके जाए वाले? के होत हो? अरे भैया, हम समाज सेवा करी थे ना। समाज सेवा तो 10,000 रुपया दियो हमें ना, समाज सेवा करो। तो असल में यहाँ जैसे मेहरारू लाचार हुआ थी। हाँ। हाँ, तो उनके समाज सेवा करे में है ज्यादा पुण्य प्रताप मिलत है। तोहरे भाई, तू तो कमाए खाए सकत हो। तो हम उन्हें कमाए खवाए सकी थे प्रधान। नहीं, नहीं तो नहीं, हम कमाए खवाए सकी थे, तू के हो तो हमरे मेहरारू के ऊपर उपकार यार, जब तू कमाए खवाते तो हमसे ना कहती, ठीक है? एक काम कर प्रधान, तब हमरे साथे हमरे घरे चलो। तोरे घरे चली? अरे तू चलबो हमरे घरे चलो। अब तोरे घरे का करे चली? चलो, काम है, चलो। बतइबो कमवा? तू चलो प्रधान, घरा बताई थे कमवा, आओ। आओ, आओ। ये काम कर, तू झाड़ू रख दियो। ई का होई गए? हम द्वारा मुहारा अपन बहार लेबे। यहाँ आई गे प्रधान। अब बताओ प्रधान, 10,000 देबो कि ना देबो? रुपया कहाँ हमरे है भाई? रुपया कहाँ है? इन्हें दे भरक तोहरे रहा। तो कहें कि समाज सेवा करी थे भाई। तो एक काम करो, ई समाज सेवा तोहार हमसे बर्दाश्त नाहीं होत प्रधान। हाँ। का तू पंचायत करे हो? का पंचायत के? ज्यादा बोलबो मार देबे ऐसे नकुना कुना जुड़ते जाई फूट। देखो। चुप रहा प्रधान। देखो प्रधानी, अब हम भूल जाबे है, लठिया से मार दे प्रधान, करिया और जाए, जुड़ते ज्यादा ना चिल्लाओ, औकात में रह के बात करो। औकात? 1 मिनट में औकात भुलाए जाबो प्रधान। अब केस खाली एक ठो करे के जरूरत है बस। या दरोगा साहब के फोन आवत। हाँ तो लाओ, हम ही बतवा ली। तू का बतवा ली वो? लाओ, अबे दरोगा साहब से हम बताए दी कि हाँ तू कितना बड़ा वो हो। बताओ, रंगदार। बताओ, बताओ। बतावे की है कि इनके खर्चा हम तो देख नहीं पाए भाई, हमसे पूर ना होत। आ तू करत हो समाज सेवा। हाँ भाई, बिल्कुल। तो काम करो, तनी हथवा यहाँ लंग लाओ। हथवा यहाँ दे। यह दे तोहार हाथ, तू आपन हाथ लाओ, यह पकड़ो इनके हाथ प्रधान। अब इन्हें लेके जाओ अपने घरे, इनके समाज सेवा करो, जौन मर्जी जौन करो। काहे जाई, ना जाबे, ना जाबे। चली जा, घर द्वार हुआ हमार, ठीक है? घर द्वार? केस घर द्वार? जब तुका हमसे मतलब ना है, हमसे ज्यादा प्यारा प्रधान है, तो तू प्रधान के साथे जाओ, ठीक है? चलो, अब तू परेशान ना हो। हाँ, तू सुख मा रहबो, ओकरे बाद मा तुका लड़ाई थे प्रधानी। अरे, तू प्रधानी लड़ायो, चाहे ले जाओ कहूँ बेच बिकिन दियो, ठीक है? वो तो जब घरा जइहें तोहरे तब उन्हें पता चली। तू जाओ, शौक सिंगार तुका पूर करे के, प्रधान तोहार पूर करे। निकरो हमरे घर से, अभी लागे निकरो, प्रधान तोहार जरूरत ना है। चलो, चलो। हाँ, तू निकरो, दोनों जने निकरो, यहाँ भागो।